देखा छोटका, हम कही तो हमका ज्यादा जवाबदारी सवालदारी हमका पसंद नहीं ना। आ कोई के कहे पहिया तुम आ जातू, ऐसा कुछ नहीं ना। नहीं तो ऐसा कुछ नहीं तो कहाँ का गए वह साड़ी? चार साड़ी लाए रहे हमरे बप्पा, चार साड़ी में एक साड़ी हमरे पास खाली बची और एक साड़ी हम बड़कई जिज्जी कहिया दीना, और दुई साड़ी कहाँ का गई? मान लियो चलो एक साड़ी तुम ले लियो, तो एक साड़ी कहाँ चली गई ममा का? देखो मझिला, जौन अपने हाथे से तुम उठाए के हमका एक साड़ी दिहा रहा है, वह साड़ी हमरे पास है। हमका झूठे फुरे चोरी के इल्जाम ना लगायो। बस यह बताई दे, इहिम गली मती है, नहीं हमसे पाई जइहो बहिन दू चारी हाथ परसाद। अरे बाप रे बाप, कही बीती लड़ती दोनों देवरानी जेठानी। नहीं तो फिर कही का हम कही, कही का कही तुमहिन बताई दियो। बड़कई जिज्जी इही बीत की नहीं ना, बड़कई जिज्जी तो धर नहीं सकती, हमका पता है। तो धरियो तो मने तुमहिन धरियो, औ का होइगा हमार साड़ी? अब वह साड़ी मइहाँ बढ़िया लहरिया डार डिजाइन बनी रही, आ पिलपिल कलर के रही। वह साड़ी हमका मिली नहीं, अब बहुते पसंद रही। हम अपने बप्पा से स्पेशल कहि के मंगावा रहा फोन करके कि हमका पिलपिल कलर वाली ले आया साड़ी। हाँ? ओह साड़ी गायब, बताओ का कही तुमका हम? हम कहिन कि छोटका हमका झूठी के इल्जाम ना लगाओ। हाँ, नहीं ज्यादा इल्जाम लगई हो तो हम फिर बतउबे तुमका अच्छे से बहिने, गुस्सा ना देवा हमका ज्यादा। अरे रह दियो बच्ची, लड़त ना जाओ, नहीं तुम्हरे पास कौनो कपड़ा लत्ता तो हम जाई दूसरिया घर आए। अरे नहीं रुको, तुम बैठो, तुम कहाँ का जातो? अब मिली तुमका साड़ी, रुको, अब दो चार साड़ी पुरानी धरी हमरे पास। अरे नाही, तुम दुई जनी आपस में यहाँ लड़त ना जाओ देवरानी जेठानी, हमका ना चाही दादा साड़ी फाड़ी, हम जाइत है। अरे नाही मनिहारिन बच्ची, तुमका थोड़े को कुछ कहा था, तुम बैठो, चूड़ी पहिराया तो साड़ी द्याबे तुमका, नेग अचार मइहाँ हम कहेन रहे, जौन वादा करेन रहे वो तो निभौबे ना। मुदा पहिले इनसे निपट लई, तब फिर तुमसे बात करी, अब बैठी रहो। हाँ? अरे बाप रे बाप, अब इनके पूरी लड़ाई हमका देखा सुना का बाकी रही गई। हम कही तो दई दियो मंझिलई जिज्जी, जौन साड़ी तुम पिलपिल कलर वाली चुराए धरियो, हमका दई दियो, बस यही में गनीमत है, नहीं हम घर मा खड़ा कर द्याबे हंगारामा। देखो हंगारामा खड़ा करो चाहे डरामा खड़ा करो, हमरे पास नहीं न पिलपिलीवा वाली साड़ी तो नहीं न, हम बताई दीना, हमका ज्यादा गुस्सा न देवा, हम बताई दीना, हम बताई दे बार बार। हम बड़कई जिज्जी कहिया बहिन फोन लगा के बहिन बुलाई फोन का। बुलाई लियो बड़कई जिज्जी के बुलाई लियो ना, उन्हन के सामने पुछवाए दई ना, चार साड़ी आई, चार साड़ी हमार बप्पा लावा रहा, इसे कम साड़ी दीस नहीं, हम खुदई गिन के धरा। चार साड़ी में तीन तो है, एक गायब है। देखा छोटका, हमका साड़ी सूड़ा का कमी नहीं रहते, तुमका पता हमरे मइके से हमरे भाई बाप दई जाते, और वह तुमसे अच्छी दई जाते, और तुमसे ज्यादा दई जाते, भर भर टरकन सामान आवत हमरे घर से, तुमसे ज्यादा हर चीज, त्योहारी तुमसे ज्यादा हर चीज आवत है, तुम्हरे भाई बापन से ज्यादा दई जाते, कौनो कमी नहीं हमरे नैहरे वालेन का। नहीं तो तुम कहवा का चाहतू, कहवा चाहतू कि हमरे मइके में कौनो कमी है? काहे हमरे भाई बाप नहीं दई जाते त्योहारी टरकन सामान? लड़िया में आवा, पिछले साल एक लड़िया गोहूँ आवा, चाउर आवा, आ तेलहन आवा, ओहे घर में तेल पेरावा गा, ओहे छन्न मन्न पकौड़ी छकौड़ी आ पूड़ी सूड़ी छान छान सब जने खायो घरे भरी। मने हमारे भाई बाप चिरकुट है का दई नहीं जाती, बेड़िया है का नहीं दई जाती? तुमसे अच्छा हमरे भाई बाप हैं, अमीर अमीर खानदान की आहिन, रजवाड़ा घर की बेटी आहिन, रजवाड़ा घर की। हाँ? मने तो का हम फटीचर घर की आहिन के बेड़ियन के घर की आहिन? हमहू रजवाड़ा घर की बिटिया आहिन, तुमसे कम नहीं न, समझ गई? आ तुमसे ज्यादा हमरे नैहरे से आवत है, हमका ज्यादा टिकी टिकी सुनावत जरूरत नहीं ना। मने का ले आवत तुम्हरे नैहरे से? जौन हमरे नैहरे से आवत, जौन तुम्हरे नैहरे से आवत, कौनो सोना चांदी हीरा मोती थोड़े आ जात तुम्हरे नैहरे से। मने तो तुम्हरे नैहरे से कौन सोना चांदी हीरा मोती आ जात? बड़ी आयु रजवाड़ा घर की बिटिया बने, तुम्हरे नैहरे से तो वह गोहूँ दाल चाउर पिसान आवत, जैसे हमरे नैहरे से आवत है। तो फिर काहे कहतो कि तुमसे ज्यादा हमरे नैहरे से आवत, फिर तो बराबर इनका आवत है। अरे भाई, हम जाइत है, अपन लड़ो भिड़ो, बाद में यहाँ उबे अपन। अरे नाही, तुम मनिहारिन बच्ची बैठो, नेग अचार तुमका मिली ना बहिने, बैठी रहो। अब मिलत इनसे निपट लई तो तुमका दई। हाँ? कई साड़ी, दुई साड़ी चाहतू रहे ना मनिहारिन बच्ची, अब दुई साड़ी तुमका द्याबे, अब अच्छी द्याबे, अच्छी बढ़िया बढ़िया साड़ी, बैठी रहो भाई। अरे नाही छोटका मंझिला होरी, हमका ना चाही, अपन बाद में ही हमें घरे पहुँचाई दिहो, हम जाइत है। अरे नाही, बैठी रहो, तुमका कहेन तो तुमका द्याबे, तुम बैठी रहो भाई। अबे 5 मिनट रह जाओ, थोड़ा इनसे पूछ ले तो फिर दई। मने हमसे का पूछ लिया हो, जब हम बताए दीना कि हमरे पास नहीं न कौनो साड़ी पिलपिल कलर वाली, तो हम मतलब वह बात बार बार काहे 14 दई खुदिर खुदिर पूछतू? हम कही तो मंझलई जिज्जी बताई दियो साफ साफ, नहीं तो हम बाबा के लगे पहुँच जाबे, हम अंडा कटौबे अंडा, ई सच्चाई तक का हम पहुँचे के लिए, समझ गई? ई हमरे नैहरे का साड़ी है, हमरे नैहरे का धोती मतलब हीरा मोती सोना फेल, ई समझ लियो, हम अंडा कटाई द्याबे। अरे बच्ची होरी, रह दे, अंडा वंडा न कटाओ, एक धोती के पीछे रह दे, ई बीत के लड़ाई न करा, हम जाए जाए। अरे नहीं मनिहारिन बच्ची, तुमका थोड़े का कुछ कहा, तुम बैठी रहो अबे, अबे इनसे निपट लई तो अबे हम जौन है, अबे दे तुमका साड़ी धोती। देख तू भैया बाबू बहिनी लोग, इनके साड़िन में तो लागे आग। वतनी देर से हमका बैठाए 1 घंटा से, चूड़ी पहिरावे आन पहिर भई, अब कच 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 दोनों देवरानी जेठानी लड़ी रही, हमसे कह रहे ना अबहिन बैठो, अबहिन बैठो, अबे दई था, अबे दई था, अबे इनके लड़ाई न खत्म हुई तो कबे द्या है हमका। हमहू बहिनी होरी ओनाई थे कि का पता मिलिन जाए तब जाई, हमका तो लागत मिली विली ना ससुरी, लड़ाई करी है, हम निपटी हियाँ से निकारी, मना कर दे इससे भले हैं को सुने इनके करकरा हुआ। चला पछरा, हमका जाए दे, वैसी रसोइया में ही हम चौका लगाई जाए, ये मरत्ता घेरे ना बैठी रहो, जा तुम अपन काम करो जाए, साड़ी धोती दिया जाए मनिहारिन का। उ तो हम दियाबे करब, उ तुमसे पूछ के थोड़े दियाबे हम साड़ी धोती, अपने मइके का दई रहन साड़ी, तुमसे तो कौनो दिए सपरी न, खाली छूछ छर्राने मनिहारिन बच्ची का पैसा दे दियो रुपया, चूड़ी पहिरे तो है मगर रुपया खाली दे दियो, हम तो रुपयो दियाबे और साड़ी धोती दियाबे, तुमसे पूछ के थोड़े हम दियाबे। नहीं, हमरे लगे साड़ी धोती अतनी नहीं कि हम साड़ी धोती दे रुपया दे, हम रुपया दे दिन जौन इनके चूड़िन का दाम आही रहे तौन हम दे दीना। हाँ, तो इहे सहूर सिखाइन तुम्हारे मैया बापा कि मनिहारिन आवे गाँव कहिया परजाति तो उनका जौन है कि खाली रुपया छूछ छर्राए पकड़ाई दिहो। अरे तुमका पता नहीं मनिहारिन का वैल्यू, ई शादी बियाहे मौती परजा ही, इनका जत्ते साड़ी धोती दिहा रहो आशीर्वाद मिलत है। हाँ सही बात है, तो छोटका सही एकदम सही कहे, परजन कहिया जतने साड़ी धोती दियो वतने आशीर्वाद मिलत है। चला कौनो बात नहीं ना, फिर कहीं पठवाई दिहो, दई दिहो, हम चलित हमें घरे पठवाई दिहो। अरे नाही तुम मनिहारिन बच्ची बैठो, अबे हम दई थे ना धोती। अरे नाही बच्ची रह दियो, एक काम करो रह दियो, हमका धोती ना चाहिए, रुपया दे दियो, हम फिर कबो हम अउबे अउबे आगे पीछे तो कबो ले अबे अबे, अबे ना चाहिए, हमका ना दियो। अनो घरे पठवाए बच्ची, मगर लड़ाई वड़ाई ना करो, हम जाई थे, लड़ाई वड़ाई ना करो, घरे पठवा के जरूरत नहीं साड़ी धोती। यह तो हम पंचे चाहत रहन का छोटकी कि साड़ी धोती न लिए चली जाए, ई तो जानबूझ के नौटंकी करे रहन। चुपा रहा बे, मंझले जीजी पाछे अबे बैठी है, चुपे रहा, चली जाई तो फिर हंसा जाई ठहाका मारी के। हाँ? चली था बच्ची, लड़ाओ ना, राम राम। हाँ, जा मनिहारिन बच्ची, जब ले आबे न करी है तो कौनो बात ही नहीं ना, जाओ फिर। नहीं तो हम कही तरह बैठा होबे द्याबे, अब जब तुमका जान कहे तो जाओ फिर। देख्या बहिनी, एने 1 घंटा से बैठाए बैठी, अबे दई, अबे दई, तबे दई, अब बतौती तुम ले आबे न करी है तो कैसा बहाना बनौती? हमका तो जान परत बहिनी दोनों नौटंकी आए करती जानी बूझ के। अरे जाए रही मनिहारिन बच्ची, चला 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 जा, अपन अपन धंधा करा जाए, खाना रोटी दाना बनावा जाए मंझली जीजी, है नहीं तो छुट्टी पावा गवा। हाँ?